निकाले जल्दी, हैं? अपना टाइम लगाए ही, बतावा ले हाल कितना देर से सजत संवरत ही। हाँ, इतना टाइम लागत है तैयार होई मा। अरे निकर ले मलकिनिया, निकर ले, देर होइ जाए तोरे नैहरवा पहुँचे खरती। हाँ, मलकिनिया। अगर मलकिनिया के जगह पर हम होतेन, हाँ, जो ई तैयार होके खड़ी होइ जाते और हम ना तैयार रहतेन, तो देखते कितना गुस्सा करती, हैं, कितना भड़ास निकालत। देखत हो, हमका पतना पहिले उठ के तैयार होइ गया ना है। हाँ, का जनी कौन सा, मने साड़ी सैंडल पहिनत ही, सजत संवरत ही, हैं, जैसे लागत है ससुरे जाती ही। हाँ, मनई कहत नैहर जाते हैं, हैं, और ये जैसे लागत है ससुरे जाती, ससुरे। हाँ, इतना टीक मटीका करे, इतना टाइम लगावत ही। ए मलकिनिया, चलबे कि नाही? अगर ना लइके जातन तब हमार दिमाग खातइ। अब लइ चलित है, तब निकरे नहीं आवत ही कि टाइम से निकर के चली। हैं? पहुँचे के कि नाय रे मलकिनिया? हैं? भैया के रखिया बंधबे कि नाय? ए जी, आइ गए, 1 मिनट रुके रहा, मार आफत करे हा, तनी भर हमार चश्मा नहीं मिलत है। हाँ, हेर ली। यह देखा मलकिन, चश्मा वश्मा काव लगाइ के जाती हो? हुआँ कौनो, हैं, यार दोस्त है तोका देखावे जाती हो? नैहर जाती हो, अपने भैया के रक्षाबंधन बांधा है। हाँ, चली आओ, अब चली आओ, बस बहुत होइगा। चला, चला, मार आफत करे रहे हो। तनी भर नैहर जाए का है, सजी संवरी ना, वैसे चली जाई। हमरी सखी वखी अउती है, देखा कर तो देखते रहो। हाँ, और तुम हमका तो तैयार नहीं होए दिए हो। चलो, चलो अब, देर ना करो। अरे मलकिन, अब तू ही कहती हमका टीएम से पहुँचे का, भैया के राखी बांधे का है। हाँ, ऐसा ना हुए तू ये टाइम लगा दे तोहर भैया, हैं, तोरे भौजी का लेकर नैहर चले जाए, हैं? तुम्हरे एक्के ठो भाई है तो केकरे राखी बांधबो, हैं? बतावा, यही मारे हम कहते जल्दी चला, टाइम से बांध दियो, फिर वहू अपने नैहर जइहैं। हाँ। ऐसा कैसे भौजी चली जइहैं भैया का लइका बिना हमरे बांधिए? हाँ, हैं? एक्के ठी हमरे भैया हैं, हैं? सूनी कलाई ऐसे लेके चले जाए ससुरारी, जब तक हम बांध न दे तब तक अम्मा उनका हिले न देहैं भैया भौजी का। हाँ। अच्छा, आवा, चला, चला, बैठा जल्दी, देर ना करो अब। निकलत निकलत ना टाइम लगाई दिहो, 10 बज गए कहिए, हुआँ तो पहुँचत पहुँचत 12 बज जाई। अच्छा, अब चलबो करबो कि मामले करबो? हैं, नाहीं तो मने नैहर जाए थे तो वैसे चली जाए मुँह उठाई के। हाँ, अब साड़ी धोती पहने कि कौन पहनी समझ में नहीं आवत रहा। 1 घंटा साड़ी धोती देखेन, हैं, फिर का बोलते मेकअप सेकअप करेन कि वैसे चल दी। हाँ, हाँ, चलो, अच्छा। अरे बहिनी, हम बेगवा काहे बहिरी आया हन? जाइत हमहू अपने नैहर। हाँ, हैं? भतरा काटी हमरी नंदिया उतई हुई, लबर लबर है। हमरे का बोलते हैं, हमही से मांगती है, "भौजी हमार अपन ई सड़िया दे दियो, ऊ सड़िया दे दियो।" जितना सब कुछ धरे उठाए रहा, ले लेती ही। यही मारे बहिनी, हम जाइत है, फरार होइ जाइत है, अपने नैहर चली जाइत है, उनकी आवत पहिले। हाँ, बूढ़ा से बताई दी था एक बार, और देखी तो हमारा आदमी कहाँ है, उन्हों से कह दी था, "चुप्पे चाप मोटरसाइकिल उठा, चला, चला हमरे नैहर।" हाँ, अपने भैया के जाए के रक्षाबंधन बांधे। है नाहीं तो बतावा ले हाल, आवे चाहे लौट जाए, बांधे चाहे ना बांधे। हाँ, हैं, ललचहिनियो नहीं कहे। सासू अम्मा, ए सासू अम्मा। हाँ? ए दुलहिन, ई कहाँ चल दिहू तू? हैं? बिया गुआ लइके, हैं? ए दुलहिन, तू से कहे ना खाना वाना बनाए रहो, हमार बिटिया आवत ही रक्षाबंधन बांधे, और ई कहाँ बिया गुआ लइके उठाई चल दिहू? ए सासू अम्मा, तुमका नहीं पता आज राखी है, तो हमहू जाइत है अपने नैहर, हैं? अपने भैया के रक्षाबंधन बांधे। हाँ, पतैया, हमार बिटिया चल चुकी है, अउते हुए पहुँचे वाली हुई, हैं? देख, हाँ, जैसा कर, पहले हमार बिटिया आवत ही, बांध दे रक्षाबंधन वंधन, तब वही लगे लेके जा बेटवा कहिया। हाँ, फिर तो छोड़ी आई चाहे रात रुक लीस, बिटिया के हमरे बांध दे दे, इतनी दूर से आवत ही। ए सासू अम्मा, तहार बिटिया अब आई है तो आवा करी है, हम का करी? तू ही नहीं देखभाल करियो। हाँ, हमका कहीं छोड़ के चल आई हैं, ठीक है? अब हम चलन नैहर, अब हम रुके वाली नहीं हन। हाँ, तार बिटिया दमाद आई है तो तू नहीं हो खातिरदारी करे खरती, कहूँ ठेका लिया हन। पतैया रे, या पतैया, देख, हाँ, अउते हुए बिटिया हमार, कहाँ चल दी रे? आय रे मोरी मैया, देखत हा पतैया हमार भाग लीस, जब सुनी बिटिया आवत ही हमार रक्षाबंधन बांधे, हैं? इतनी दूर से हमार बिटिया आवती है, हाँ, एकलौता भाई है, हैं? बेचारी के हमार बिटिया एकलौती है, हैं? और बताओ, अब बेटवा का लेके चली जाए अपने घरे, नैहर अपने, तो पता नहीं कब आवे बेटवा हुआँ सनी, तो केकरे रक्षाबंधन हमार बिटिया बांधी? हाँ, का कहबे कि बिटिया हो, भैया तार ससुरारी चला गए? आज जाई, आज रक्षाबंधन है, अपने बहिनी खरती गिपट उपट ले आई जाइत है कुछ। हाँ, हमार बहिनी में आवत हुई रक्षाबंधन बांधे हमका। ता यही स्कूटिया सनी चला जाइत है बजरिया, देखी कोनो अच्छा चीज लागे तो पैक करा लाइत है, गिफ्ट दे दिया भाई। पैसा वैसा का दियो, हैं? गिफ्ट दे दिया भाई, थोड़ा बहुत पैसा दे दिया भाई। हाँ, हैं? ये तो सोची थे पायल सायल ले ली बहिनी खरती, ये तो कान वान के। हाँ, कोनो बढ़िया चीज दी कि कुछ दिन पहिने याद करें कि हमार भैया दीन रक्षाबंधन बंधवनी। हे, हे पिंकी पापा, हे, सुनते हैं? ए मलकिन, ई तू कहाँ जाती हो? हम तो बाजार जात रहे अपनी बहिनी खातिर, सोचत रहे गिफ्ट उफ्ट ले आई, आवत तो हइये रक्षाबंधन बांधे। अहे, तार बहिनी रक्षाबंधन बांधे आवत ही, तो हमहू जाइत है नैहर। चुपचाप ना, चलो हमका छोड़ आओ नैहर। हाँ? नैहर जाती हो मलकिन? हैं? तुम तो कहत रहे कि हम ना जाबे अबकी नैहर अपने, हैं? हमरे हुआँ, का बोलत है, कोई मर गए रहा पटीदार में यहाँ, तो बांधे का नहीं है, हैं? और तू काहे का नैहर चल दिहो, हैं? तब कैसे तू बांध पैबो? कहत रही कि अम्मा हमार मना करिन ही कि अबकी नहीं बांधे छाके का है। ए हे, तब कब तुसे कहन ना, है ना, उ तो मरे उनका महीना भर होई गवा, बूढ़ बुजुर्ग रहे, मर गुजर गए, हैं? तब का मने उनका खातिर रखिया हम छोड़ दिया भाई बहन के त्योहार, हैं? जैसे तार बहिनी आवत ही, हैं? जैसे हमहू जाइत है रक्षाबंधन बांधे, चुपचाप लेके चलते हो कि नहीं? मलकिन, ये देख, हमार दिमाग ना खा, हमका जाए दे, जाइथे बाजार, अपने बहिन खातिर गिफ्ट लावे, हाँ, हैं? और तू रहाई दे रक्षाबंधन बांधे करती, हाँ, अगर बांधे जाए का तो संझा ले चल लेवे, ठीक है? बहिनी हमार आवत ही, उनसे बंधवा ली तब चली, हैं? नदी गड़ऊ है, अगर तू हमका छोड़े ना गयो, तो जान ले लौट के आयो बाजार से नी, फिर हमका देखबो ना। हाँ, हैं? मर जा मर, और तुहे फंसाए के जाबे, समझो? जतना भर कहीं नदी गड़ऊ, उतना भर करो। हाँ, बड़े आया है, इनके बहिनी आई है तो बांध ले रक्षाबंधन, तब ये जाई है, हैं? हमका नैहर छोड़े। हाँ, चुपचाप जब तैयार है तो काहे नहीं छोड़े जा सकत हो? ए मलकिनिया, काहे तू दिमाग खराब करती है, हैं? रक्षाबंधन के दिन का चाहिन करती है? इतना बढ़िया त्योहार है, भाई बहन के पवित्र बंधन है, हैं? ई का कहती ही, हैं? ना कम खैयस करती ही। अच्छा ठीक है, जब तू कहती ना जाबे, त चल, चल आ बैठ ओकर स्कूटी पे यहाँ, चल, चल, चली थे ससुरारी। बस, खुश ही हो, हैं? ना बंधे अपने बहिनी से रक्षाबंधन, तो ओका छोड़ के फिर चले अइबे, तब आइ बंधाई लेबे। बहिनी हमार रुक जइहैं, इंतजार कर ले हैं। चलो, लेकिन तू ना छूटो रक्षाबंधन, तू टाइम से बांध दियो। चलो, चलो। खत हो, का करियो, मलकिन के आगे मजबूर हन। अब बाजार चले जाबे, तबो जान लियो बड़ा दिक्कत परेशानी होइ जाई। हाँ, बड़ी जिद्दी नहीं, ला ले जाई थे, छोड़ी आई थे, छोड़ के चले अइबे, तब बहिनी से अपने बंधाई लेबे। अब बहिनी हमार अउती हैं, तो रुक जइहैं और का। हाँ। तो चलो बैठ लिया भाई, बड़े आया है, हैं? छोड़े नहीं जाते हाली। अब हम कहाँ जाई सवारी फाटक हियरी, तब जाई अपने नैहर। तो का करे हो, हैं? जल्दी चलो, देर ना करो, हमारी अम्मा भौजी भैया इंतजार करते होइहैं। अपने नींदिया कई कई नवा दवाई पिया के तुहई जगाई पिया ना। एक तो गोदी मा गदियाला, दूसर सासु कई झमियाला। एक तो गोदी मा गदियाला, दूसर सासु कई झमियाला। तीसरे रोज रोज के तुहई जगाई पिया, कई नवा दवाई पिया ना। अपने नींदिया कई कई नवा दवाई पिया के तुहई जगाई पिया ना। बस करो, गौनई ओनई गावे का, बस तहार नैहर आवे वाला है, बस छोड़ के लौट लेबे। चलो एक बार भवानी कटऊ, तब तहार वही लागे बताइत है। हमहू देखी तो तू कैसे अपने बहिन से रक्षाबंधन बंधवावत हो। हाँ, तू कैसे हुआँ ससुरारी से लौटी आवत हो। देखा करो, कैसे तुम्हें फंसाइत है जाल में यहाँ। बांधे ना देवे नंद के रक्षाबंधन। हाँ, जौन भतरा गाड़ो ही, उनका तो देख के हम आग फाकित है। का बताई बहिनी, जब रही हियाँ नैहर मा, बड़ी जरी सुलगी रहती रही, बड़ा हमका दुर्गति करवावत रही सासू अम्मा से। इनहू सनी गुस्सा कर लेत रही हो मिनट मिनट मा। हाँ, जब से जान ले चली गई नी, तब से हमका फैलहारा होइ गवा। बड़ी आई हैं। हाँ, अब हमार यहाँ चलता है, अब नंदरानी के गवा चलता रहा, जौन पहिले रहा पहिले। हैं, बड़ी आई कौन अच्छा कर्मवा करी भौजैया सथवा ना, तब इनका भौजैया इनोक साथ वैसा करती है। अब आए रे मलकिनिया, गुन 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 करे ही, चुप्पा नहीं बैठ पावत ही। का भाई, कुछ तो नहीं गुनगुनाई था। चला अच्छा तू अपन चलाओ, गड्ढी गुड्ढा में खच्च से कुदाई देता हो, सही से नहीं चलाई सकता हो। मलकिन अब चलाई तो है, का करी? अरे बिटिया, पानी वानी पी लियो, हैं? देख गोझिवा लेके बना रहा, त्योहारवा का नहीं आयो रहा, रखा राम के ला गोझिवा दी पानी पी लिया, पी ले गोझिवा खा ले बिटिया, खा ले दामाद जी। अरे नाई नाई सासू अम्मा, बस बहुत होइ गवा, ज्यादा मीठा उठा नहीं खाइता है। ए अम्मा, इतनी देर होइ गवा, हैं? अरे भौजी नहीं आई मिला भेटाए हमसे, हैं? अरे भैया कहाँ है रे अम्मा? अरे बिटिया का बताई, तुम्हारे भैया गए हैं ससुरारी, तेरे भौजी का लइका है। हाँ? आई रे मोरी मैया, ए अम्मा, ई कैसन, हैं? ई कैसन मने भौजी भैया का लेके चली गए अपने नैहर, हैं? हमरा रक्षा बंधन नहीं बांधन है, हाँ, बतावा ले हाल, ए अम्मा, हैं? हमरे एक ठो भैया हैं, वह रक्षा बंधन न बांधी, हैं? बतावा ले हाल, भौजी इंतजार नहीं कर पाइन कि मने हमें आई था राखी बांधा है। यही मारे हम मलकिन के ना जल्दी चल, जल्दी चल। देखियो, अब के करे रक्षाबंधन बंधवाओ। तुम्हार भौजी तो चली गई नैहर, तेरे भैया का लइका है। हाँ। अब का करी बिटिया, हैं? देखो, रुक जाओ, संझा ले इंतजार कर लियो, हो सकत है चली आवे, हैं? पतोहू बांध के। चलो ठीक है अम्मा, और का इंतजार कर ली तो है, हैं? अगर ना आई है तब देखा जाई, हैं? हमहू जिद पर हन, जब तक राखी बांध लियाबे ना तब तक हम जाबे ना। हाँ। चलो ठीक है बिटिया, तब खाना वाना बनाई तो है, हैं? और तब चलो तू आराम करो, हैं? चलो बनाई दी तो खाना वाना खाओ पियो, तलिक हो सकत है आई जाए। अच्छा अम्मा, हमहू चलो बनवाई ली तो है, और ये आराम करे। अरे बिटिया, का बनवइबो, हम बनाई लेब, रहे दे। अच्छा सासू अम्मा, इजाजत दिया, अब हम चलित है अपने घर का। हे अम्मा हे, देखो इनका जाए नहीं दिए का है। हाँ, हमरी नंद ललचहिनियो आइन हुइहैं, मुँह फरिहैं कि हमका ई दियो, हमका ऊ दियो। देख, हे अम्मा, देख, इनका ना रोक के रखे का है, रोक के। हाँ, हम सोचित है कि कह दो हियें रहें, जाए ना, हैं? और जाओ बढ़िया से खाना वाना बनाओ और कह दो कि जैसे खाना वाना बनाइत है, खाओ चल के, का करे जाबो, ठीक है? ठीक है बिटिया, ठीक है, चल बैठ तू। अरे दामाद जी, कहाँ जाते हो है? इतना दिन के बाद आए हो है, त्योहार नाग पंचमी पर नहीं आए हो, हैं? कहाँ चल दिहो? हाँ, ए दामाद जी, बैठो, अभी आपन, का बोलते, खाना वाना बढ़िया बनवाइत है। हाँ, मटर पनीर के सब्जी, पूड़ी, खीर, खाओ पियो, हैं? अपन ते त्योहार पर आए हो है तो वहाँ चले जइहैं। हाँ, संझा ले चले जाओ, ठीक है? अरे नाहीं नाहीं सासू अम्मा, फिर अइबे तो रुकबे, ठीक है, जाए दियो। हाँ, बहिनी हमरे उदास होइ जइहैं, दुखी होइ जइहैं कि देखो हमार भैया चला गए अपने ससुरारी बैठे हैं, हैं? देखो भाई बहिन के त्योहार है, तोका तो पता ही है, हैं? जाए दे सासू अम्मा। चलो, चलो सासू अम्मा, निकलित है, नहीं तो देर होइ जाई। हाँ, अभी टाइम लागे पहुँच तो घर ही हो। ए, नतिगड़ो, जाए के तू देखाओ, जाए के देखाओ, तब तो तोहार वाली बताइत है। हाँ, बहुत होइगा, पता नहीं का, भाई बहिनी के रक्षाबंधन बंधवावे का है। हाँ, रुको, हैं? अम्मा इतना प्रेम भाव से रोकत ही, रुकते नहीं है तो। अरे मलकिनिया, देख, काहे रिसिही पड़त ही? अब हम तू जैसे अपने भैया के आइसी बांधा है, हैं? तो हमहू जाई बंधवाइ ली अपने बहिनी से ना। हमरे बहिन कितना उदास होइ जइहैं कि हमरे एक ठो भैया वह भागे ससुरारी, रक्षाबंधन नहीं बंधवाइन। जाए के तू दिखाई दियो, तोहे हमार कसम, तोहे हमरे बिटिया कसम। हाँ, जाए का नहीं है। अरे मलकिनिया, काव कसम वसम धरावत ही, उल्टा सीधा बात करती है। अच्छा चल ठीक है, जा, जा खाना वाना बनवा अपने अम्मा के साथे, नाहीं जाइत है, ठीक है, यहीं रहित है ससुरारी, ना बंधवाइब अब की बार, हैं, अपने बहिनी से रक्षाबंधन, हमार कलाई सूने रहे दे। ए अम्मा, चल, चल, चल रे अम्मा, चल, चल खाना वाना बनवावा जाए तो हमहू बनवा लीत है। हाँ, अब ये ना जइहैं कहूँ, चल, जौन जितना भर हम कहबे उतना भर ये करिहैं, बहुत ये कर लीन ना, अपने मनमानी के जब नंदरानी चलता रहा। हाँ, अब हमहू तोहार बिटिया होई रे अम्मा, ऐसे आसानी से थोड़ी ना इनका कह देब जाओ अपने घरे राखी बंधवाओ अपने बहिनी सनी। हाँ, चल बिटिया चल। देखत हो, वहाँ हमार घरे बहिनी हमार इंतजार करती होइहैं। अब मलकिनी हमका जाही नहीं देती, अब मलकिनी के खिलाफ कैसे जाई? हाँ, अब ई नाका में यहाँ कोनो कसम धरावती ही, कबो कुछ कहती हम मर जाबे, हैं? तो मलकिन से बढ़के नहीं है। हाँ, अब जान लियो मलकिन हमरे सब कुछ ही, हैं? एक ठो बिटिया ही, हैं? का करबे हम अगर मलकिन हमार कुछ कर ले अपने आप का? 4 दिन के बाद। का बताई दादा, आय, इतनी देर होइ गवा है, भैया अभी पहुँचे नहीं। ला फोनवा मिलाए पूछित है कि आखिर भैया कहाँ रहि गए, बहिनी से राखिया ना बंधोई अब की साल। हाँ, आय, हमहू बड़ी जिद्दी हन, बिना भैया के बांधे राखी हम जाबे ना, चाहे जौन होइ जाई। जिस नंबर पर आप कॉल कर रही हो वो अभी स्विच ऑफ है, कृपया थोड़ी देर बाद कोशिश करें। धन्यवाद। अब अरे बिटिया, चलो भैया लगा फोनवा लाग, हैं? आए रे अम्मा, नाई फोनवा नहीं लागत है। हे अम्मा, ई बताओ, भौजी के नैहरवा तो हमका पता है, ला ऐसा करित है, चली जाइत है भौजी के नैहरवा। हाँ, हैं? तुमरे दामाद का लइके जाइत है, हुएँ बांध आइत है भैया, अगर ससुरारी गए हैं तो। सही बात है बिटिया, अब देखा, हैं? अब का जानी कब आवत है कि नहीं आवत है। हाँ, चली जा बिटिया, सही कहत ही, चली जा, हुएँ बांध के चली आइस, लौटी आइस दिन उजियारे, ठीक है, दामाद का ले ले। ठीक है अम्मा, और का, जाइत है भौजी के नैहरा चली जाइत है, ठीक है। बतावा ले हाल, आय, पतुआ का हमरे ऐसा ना करे चाही। बिटिया हमार साल भर के त्योहार आए, भैया के अपने आई रक्षाबंधन बांधे, तब लेके चली गई अपने नैहर, और हुएँ ले जाए के बैठ गई हैं। ई ना कहिन कि चलो हमका छोड़ दियो, अब तो चले जाओ, अपने बहिन से तू रक्षाबंधन बंधाई लियो। देखा हमार पतोहिया कितना चालबाजी ही कि ऐसा ना हुए बिटिया का हमरे दिए लिए पड़े। हाँ, आय, बतावा ले हाल, ना खाना पीना बनाए धे के गए रही, आय, जब हमार बिटिया आई तब साथे मिले खाना बनवाइसी, तब जाए के खाइसी ही। इतना अत्याचार करती है बहिने सनी, जब हम ना रहबे तो हमरे बिटिया का पूछी ना, हाँ, कि लो दुआरे बुलाए ली, पूछ लिया। हमका तो ऐसे उम्मीद लागत है, तब जीते जी ऐसन करती है तो मरे के बाद का होई? हाँ। अरे मलकिन, अब हुआँ जाती हो, तुमका अच्छा लागत है? अच्छा तो नहीं लागत, हमका का पता रहा कि भैया का बोलत है, अपने ससुरारी चला गए हैं, जाए के हुआँ बैठ जइहैं। हाँ, हमहू कम नहीं हन। देखा तो कैसे भैया, बताओ, मुँह लुकवाइन हमसे राखी बंधवावे खरती। मानित है भौजी मना करिन होइहैं ना बंधवा, तो का भैया नहीं सोचे चाहिए हमार बहिनी एकलौती है, आई हमरे रक्षाबंधन बांधे तो हम ससुरारी जाए बैठे हन। हाँ, बांध के तब लौटबे, अगर ना बंधइहैं तो हमरे लगे एक ठो जुगाड़ है, देखा कैसे बंधवावत नहीं है। का बताइए, इतना दौड़ाहट पड़ गा मलकिन, आय? हुआँ से फिर मोटरसाइकिल चलाए के तुम्हरे घर लायन, अब अपने भैया के ससुरारी ले चलती हूँ हमका। हाँ, आय? यही मारे कहे ना जल्दी तैयार हो जा, चल जल्दी निकल ले। हाँ, अगर आए होती टाइम से तो मिल ना जाते भैया तोहार, बांध भी देती, लेकिन तू ही देर लगावत रही तो का करे, हैं? ऐसन चालाक भौजाई हो, मना लागा देवर से। देवरे हमारे बर्फी ले आवे, बर्फी ले आवे, बर्फी ले आवे, ऊपर से लाए बालूशाही हो, मना लागा देवर से। ऐसन चालाक भौजाई हो, मना लागा देवर से। ऐसन चालाक भौजाई हो, मना लागा देवर से। चला, अब एठिन चलो, जहाँ भैया का उ खड़ा एक्टिवा हमरे, ओइठिन रोक दियो मोटरसाइकिल। हाँ, भैया का सोची ना, हाँ, हियाँ ससुरारी आके बैठा रही है, बहिनी हमारी ना आइ पाई है, हैं? हमहू कम ना है, रक्षाबंधन बांध के रहबै। देखी त कैसे नहीं बंधुआवत है। चल मलकिनिया, चल उतर, आएगा तोरे भैया के घर, हाँ, ससुरारी। चल, चल उतर जा, जा अपने भैया के रक्षाबंधन बांध ले, पानी वानी रहाई दे पिए का यहाँ, फिर चल दिन जाता है, घरे लौट चला जाए, ठीक है? हाँ। आई हे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा, जौना के डर रहा आखिर वही भवा। हाँ, बिटिया हमार मोबाइल स्विच ऑफ कर दी, दामाद के आपन स्विच ऑफ कर दिहिस कि ये इनका फोन सोन ना आई पावे। अरे ये देखो, हियाँ हमरे घरे पहुँच गई। हाँ, ला ला, जल्दी से झूठ बोली त है। हाँ, जल्दी से नहीं कह दी त है, नहीं हमार बिटिया हियाँ आई है। मलकिन चल अपने भौजी के नैहर आइ गए, उतरो, उतरो, वह देखो, तोरे भैया के ना स्कूटी खड़ा है। हाँ, हिये है तार भैया वहीं। अच्छा, एकरे मतलब भैया हमार यहीं बैठ गए ससुरारी आए के। एको बार नहीं कि कहिन कि बहिनी हमार आई हुई है, राह गोरत हुई है। हाँ, हैं? बिना राखी बांधे हम जाबे ना, चाहे जौन होइ जाई। अरे बिट्टी, तू हियाँ बतावा ले हाल, हैं? देखो, तुम्हार बिटिया रक्षाबंधन अपने भाई का बांध दीन, हैं? हम अपने भाई का रक्षाबंधन ना बांधी, हैं? तहार फर्ज नहीं बनत रहा चाची कि हमरे, हैं, भैया का पठाई दियो घरे? का बताई, हमार बिटिया कहिस कि बतायो ना, और अंदर कमरा में वल्ली ही, हाँ, एसी चलाई के सोवत ही, हैं, लाइन का मिनहा कर दीता है कि ना आए तहार भैया, गए, गए हियाँ से जाओ। अब हाँ चाची, बोली नहीं कुछ, कहाँ हमार भैया? हमरे भैया लगे ले चला, हैं, रक्षाबंधन बांधी। हाँ, इतना प्यार से नैहर आयन कि हमरे एक ठो भैया हैं, रक्षाबंधन बंधवाए, अब भैया भाग गए ससुरारी आई के बैठ गए। हाँ, ई तो गलत है ना। अरे बिटिया, का कहा थियो, हैं? तहार भैया ना गए कब का निकल गया है, हियाँ ना आई है। हाँ, हियाँ पर ना आई है बिटिया, हैं? तू खामोखाम इतना दूर परेशान भई चली आई है, हमरे घरे ना आई है। हाँ? या मोरी मैया, देखत हौ, हैं? देखत है उनके भौजी के अम्मा कैसे बहाना मारत ही, हैं? सामने बिल्कुल खड़ा है स्कूटी, बतावत ही ना आई है, हैं? तोरे भैया चला गए, मने गड़िया हियाँ खड़ा तो भाई कैसे चला गए, हैं? अच्छा, हैं? हमका चाची तू उल्लू पढ़ावत हियो, बेवकूफ बनावत हियो। वा देखो, स्कूटी तोरे पिछवा, तोरे पिछवा देखो खड़ी है हमरे भैया के गाड़ी। हाँ, कहाँ तू चले गए? मने कब चले गए हैं? हाँ, हैं? अब फोन मिला दे तो फोनो बंद बतावत है, हैं? और ना, का बोलते, भौजी का नंबर पकड़े ना भैया का, स्विच ऑफ, स्विच ऑफ बतावत है। मने काहे बंद कर लिहिन? हाँ, भैया का मन नाई है कि रक्षाबंधन बंधुआवे का बहिनी से नी, हैं? खामोखाम बिटिया यहाँ टाइम वेस्ट करत हियो, नाई है। अरे मोटरसाइकिलिया ई खड़ा है, अरे ई तो गड़िया खराब रहा, तो यही से छोड़ के दमदम आज चला गवा है। हाँ, कहिस बेटवा से हमरे ठीक करवाई दिहो, तो बाद में यहाँ ले जइहैं। हाँ, है नाई, गए बिटिया गए, जाओ अपने घरे। हाँ, मैं रक्षाबंधन वंधन बांध दियो। जी, अच्छा चलो ठीक है, चलो, हैं? भैया का रक्षाबंधन नाई बंधा है, कौनो बात नहीं है। हाँ, चलो अम्मा कहते रही, खेत कुरिया, घर दुआर, बिटिया तोहरे नाम लिख दिया बे, बेटवा हमार नालायक है। हाँ, हैं? और का बोलते, मेहरी के कहे हम चलत है। चलो, चलो जी, चलो जल्दी से नी। हाँ, का बोलते है, बिहान हमका सबका हुआँ जाए का है, हैं? कचहरी में यहाँ, अम्मा कहिन प्रॉपर्टी तोहरे नाम कर दिया बे। हे जी, चला, देर ना करो। हाँ, हैं? या करे पहले अम्मा के मन, का बोलते, उ है जाए, ना लिखाए। चला जल्दी चलो, हैं? लौटे के रहा, अम्मा कहिन लौट आयो, बांध के भैया के, प्रॉपर्टी तोहरे नाम करे के है, खेत कुरिया, घर दुआर, सब कुछ। हाँ। वाह मलकिन, चलो बढ़िया है, 5 बीघा खेत मिले, घर कुरिया बना बनावा मिली। चलो, हैं? अपने हमरे दुई हिस्सा मिल जाई, एक अपन घर वाला पैबा, एक ससुरारी के, हैं? धन मिल जाई। हाँ, जौन हमरे लड़के बच्चे हैं, माला माल होइ जइहैं। चलो मलकिन, चलो, देर ना करो, शुभ काम में यहाँ। हाँ, चलो, चलो, सासू अम्मा से कह दीन जाता है, बिहान चलो कचहरी। हाँ, लिख दियो। चलो, हम वो दोनों जने सथवे, हैं? तोहरे नामे करवाई दी था मलकिन, ठीक है? अरे तो काहे देर करता है, चलो फटाफट। हैं, देखी तो कैसे ये बहाना मार लेत ही, हमहू बड़ी होशियार हैं। आई रे मोरी मैया, हाय रे मोरे बप्पा, हैं? बिटिया हमार तो का करी, हैं? का करी बिटिया हमार, कहाँ जाई? हाय आई रे ददई, ई का करे अथी बिटिया हमार? जल्दी से चली कही, हाँ? बिटिया दमाद का जल्दी अपने घरे पहुँचा, नहीं तो हम महतरिया बिलवाई दे। खेत कुरिया अपने बिटिया दमाद के नामे लिखे जात ही। हाँ, बिटिया दमाद हमार तो कटोरा आई जे हाथ में भीख मांगे लायक होइ जइहैं। ना घर का रहे ना घाट का, तनी भर रक्षाबंधन बंधुआई ले तो का होइ जाए। ला जल्दी से पठाई दीता है, हैं? जल्दी जाए अपने घरे पहुँचाए। हाँ। ए बिटिया, यह देख दमाद बाबू घराटा लिहा है, जल्दी से जगा, जल्दी जगाए के अपने घरे पहुँचा। हाँ, नहीं तो तहार ससुइया, हैं, भतरा गाड़ी, सब अपने बिटिया दमाद के नामे लिख दे, तब का करबे बिटिया? कुछ ना रह जाए तोरे लगे, कुछ ना रह जाए। जल्दी जा, दमाद का जगाए के अपने घरे पहुँच फटाफट। अरे मोरे मैया, का बताई अम्मा, ई कौन मुसीबत आन पड़ी है, हैं? आखिर सासू अम्मा काहे कहिया मने अपने बिटिया का धन दौलत लिखत ही? हाँ, जे दियत है, जेकरे बेटवा नहीं रहत है, सासू अम्मा नहीं सोची एको बार हमें सबके बारे में, हाँ? नदी गड़ाऊ बलाइत है, इनका महतारी का करे जाती है ये, हैं? इतना बड़ा फैसला ले ली, बिटिया दमाद के नाम में प्रॉपर्टी कर दे हैं, हम सब का करबै, हैं? कटोरा ले ले सड़की भीख मांगब, हमार लड़के बच्चा का करिहैं? हाय रे दादा, सब बिलाई दिया अम्मा सब। ए, उठा, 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 उठा जल्दी, उठा, आफत आइ पड़ी, आफत। ए मलकिनिया, का होइगा रे? का होइगा? कौन आफत आइगा? ए दमाद जी, तू नाहीं जानते हो, तहार बहिनी आई ना है, और तहार, का बोलते हैं, बहिनी का आदमी आए रहा। हाँ, तोरे बहिनी आई नहीं है, रक्षाबंधन बांधे, तो हम कहन कि नाहीं है, झूठ बोल गए, बिटिया हमार कहि दीन ना कि बताए दिहु कि नाहीं है। हाँ, तो तोहार बहिनी का कहत रही, तोहरी अम्मा ही जइही, जात ही प्रॉपर्टी तोरे बहिनी के नामे लिखे। अरे जल्दी पहुँचो जल्दी, हाँ, नहीं तो तू का करबो, कुछ ना मिले तुम्हें। हाँ, तोहार अम्मा तोरे बिटिया के नामे कर दे, तोरे बहिनी के नामे यानी कर दे हैं। जल्दी जाओ घरे। ए मलकिनिया, ये अम्मा पगलाए तो नहीं गई है? बहिनी के नामे काहे करे देती? अरे जल्दी चल, जल्दी, जल्दी चल, हाली सनी घर पहुँचे चल गए। हाँ, ऐसा ना हुआ अम्मा, बहिनी के नामे लिख दिया, तब का करे जी अपने सबे? कहूँ ना रह जावा जाए, कहूँ नहीं। हाँ, न ससुरारी के हो जाए, ना अपने घर का रह जावे हम। चल मलकिनिया, चल। मुँह देखे तो बुढ़िया कैसे भतारा काटी, अपने बिटिया का लिखत ही। जल्दी चलो, घर पहुँचे दियो, बताई तो बूढ़ा का। हाय रे मोरी मैया, बतावा ले हाल। दमाद जी, बिटिया हमार खाए पी के आराम से सोवत रही, ई कौन मुसीबत इनके बहिनी लाई पर फाट पड़ी है। हाँ, देखत हा, आखिर कैसे बहिन बिटिया ही, मने, हमरे बिटिया का हिस्सा पूरा हड़पत ही। नैहर में क्या आवत है नवासा लिए, पटीदारिन बनी चाहत ही। हाय रे दादा, नानी हमरे ये, बिटिया हुए कि ये दुश्मन हुए, पटीदारिन बने चली हैं। हाँ, अपने भाई का हिस्सा पूरा जब्त करी है, नैहर माई का मलिकाना छरी है। हाय रे दादा, ई कहो, हियाँ कबूल दिही, नहीं तो हमार बिटिया दमाद तो का करते दादा, कटोरा आ जाता हाथे मा। लगत सावनवा बहिनी आवै नैहरवा, हथवा मा लिहा रखिया मिठाइया ना। लगत सावनवा बहिनी आवै नैहरवा, हथवा मा लिहा मिठाइया और रखिया ना। जाई के पहुँची ननदी अपने नैहरवा, ठाड़ भइली अपने दुआरवा ना। जाई के पहुँची ननदी अपने नैहरवा, ठाड़ भइली अपने दुआरिया ना। तरह से निकाली है मोर भौजी, पूछे लगी ननदी बतिया ना। भीतर से निकाली है मोरी भौजी, पूछे लगी ननदी बतिया ना। कहाँ बाटे भौजी मोरा अपने बीरनवा, हाथे बांधे आयन रखिया ना। बेरी बेरी लेबै भौजी हम बलैया, हमरे बीरन का लागै मोरी उमरिया ना। बिटिया देखियो, कितना झूठ बोली तहार भौजी, गए हुआ नैहर मइहाँ, तब्बो नाहीं उ करिन। हाँ, ए अम्मा, कौनो बात नहीं, ऐसा जाल बिछाएन ना। अबे देखियो, भौजी और भैया अब्बे दौड़त दौड़त अइहैं, कैसे देखा करो, अइहैं हमसे राखी बंधवावे। हाँ अम्मा, ए सासू अम्मा, इधर ये देखा, या तेरे पतुआ और बेटवा हमरे सबके रहते हुए इनका कैसे देबो नंद रानी के यहाँ धन दौलत? काहे का? कौनो महन सका है? हैं? नानी हमरे वस्तु कहत रही तहारी अम्मा, हमार बिटिया दमाद ना आए हैं, हैं? तहार भाई गवा, तेरे घरे पहुँच गवा हुई, काहे रे भागी भागी दौड़ी आए, जब बेटवा हमार हियाँ आइगा रहा? हाँ, हैं? लिख तो दियबे करबे, रक्षाबंधन त्योहार पर का हमार बिटिया आई, राखी बंधावे मारे बेटवा का हमरे अपने नैहर घसीट लइ गए, बिटिया हमार हुआँ पहुँच गए, और हुआँ का कहियो, हइये नहीं है यहाँ। तार महतारी झूठ बोली, हमरे बिटिया से इतनी दूर चल के गए रक्षाबंधन बांधे हमारे भाई के। तू दहिजरी पूत भवानी काटा, मेहरी कहन चलत है, मेहर गुल्लम, निकल यहाँ से नी, ई हमार धन दौलत हुए घर कुरिया। हमरे बिटिया के यहाँ राखी बंधवाए चक्कर में यहाँ चला गए रहा है, और जैसे सुनिन प्रॉपर्टी बिटिया के नाम में लिखा जात है, दौड़त दौड़त चले आए हुआँ से। हाँ, का भैया, अब कहाँ से तू नजर आई गयो? हुआँ तो ससुराल में नहीं रहो, तुम्हारी सासू अम्मा कहती रही। मैया रे, अरे दादी भवानी कटो, तू हमका काहे मारे हो? हैं? अपने महतारी के बजाय, लड़े के बजाय हमका तू काहे मारे लागे हो? हैं? देखा, तोरे रहते वैसे कैसे नंदरानी कहीं लिख दे हैं, खेत कुरिया घर दुआर, हैं? बहुत अच्छा करता हो भैया, बहुत अच्छा। भौजी कैसे चाही? हाँ, हुआँ गए तो हुआँ इनके महतारी का अपने सिखाए पढ़ाए रही, कहिन कि ना आए हैं, तोहर भाई गए, घर का पहुँचे वाले होइहैं। हाँ, जब ई नाम लिहन की प्रॉपर्टी, हाँ, हमारी अम्मा हमारे सबके नाम में लिखे जाती, तो देखा भौजी भागी भागी दौड़ी आई। हरामजादी कुलच्छी, तू हमारे बहिन से नहीं राखी बंधावे खातिर रोकबे? भाई बहिन का त्योहार है, हैं? हुआँ नैहर से कल छोड़ के चला आइबे, तो हुआँ हमका अपन कसम धराई दीस। अब हियाँ से नहीं जात रहन कि हमार बहिनी आवत ही रक्षाबंधन बांधे, तो हियाँ कहती कि अगर तू ना गयो हमका छोड़े, तो तू हमार मरा मुँह देखबे। हाँ, हैं? यही हरामजादा कुलच्छिनिया अपने नैहर गई, अपने भाई बांधी, अब अपने बहिनी से रक्षाबंधन न बंधाई। भाग हियाँ से नी, जा अपने महतारी लगे। हाँ, महतारी बिटी अक्कई मेर कहियो, हैं? मार बेटवा, और मारी निका। हाँ, नानी हमरे बड़ी हुई ही, चली आई बड़े बिटिया से रक्षाबंधन के इतना बड़ा त्योहार हुआ, ये चली है भाई बहन के बीच में आवे, रक्षाबंधन न बंधायो अपने बहिन से, दिए लिए परे। नानी हमरे नहीं कहे, हमरे जीते जी नहीं हमरे बिटिया कहीं होती, तब ना रहबे तो पूछिए नहीं। हाँ, लिख तो देवे करबे अब बिटिया दामाद का अपने। हाँ। ए मोरे मैया, सासू अम्मा, हमका माफ कर दिया, हमका ऐसे नाहीं करे चाहिए। जैसे हम अपने भैया के रक्षाबंधन बांधे, वैसे ही नंद रानी अपने भैया के बांधे। हम केउ वही रोके वाली? भाई बहन के त्योहार है, सबसे पवित्र त्योहार है भाई बहन के। हाँ, कलाई पर रक्षाबंधन बांधा था कि रक्षा करे, हैं? हमारे भाई का कुछ ना हुआ है, हैं? ये तो हम गलत सोचे ना हा कि दिया लियक मारे नंद रानी कहिया कि दिया लियक न पड़े, यही मारे हम इनका बुला लेके न कसम धरायन कि ना रहिए तो कह करे हाथे रक्षाबंधन बनिए लौट जाइए, लेकिन हमका का पता हमरे नैहर पहुँच जाइए। देखिए भैया बाबू लोग, आखिर हमारा आइडिया काम आवा। हाँ, अब चली तो अपने भैया के रक्षाबंधन बांधबे और मिलते हैं नेक्स्ट स्टोरी में। तब तक के लिए देखते रहो अनीता कार्टून 43।